माँ बाप के बुरे कर्मों का फल बच्चों के साथ साथ जो है दामाद को भी भोगना पड़ता है। इसलिए बहुत ज्यादा दुखी होने की बात नहीं है। इस बात को घोर के तू पी लो, अपने दिमाग में ऐसे बैठाए लो। समझो कि नाहीं समझो? अगर हमेशा याद रखोगे तो तुमको तकलीफ नहीं होगा, समझ लो। अरे बाबा, कौनो ऊपरी सीमा, ओकर लिमिट है? तनी हथवा हथवा देख लियो, हमार बुद्धि और विवेक कब काम करी, हमें कुछ समझ उमझ में नाहीं आवत है। सकून के, चैन के नींद कबो लै पाइब कि कुल ऐसे ही चली? कब्बो हमार बुद्धि विवेक काम करी कि बस ऐसे जिंदगिया भर ऐसे चली? तई हथवा हथवा देख के बाबा हमार तई पता लगाई लेते हो। बच्चा, अगर बुद्धि विवेक तुम्हारी काम करती तो तू शादी ब्याह के चक्कर में नाहीं पड़ते हो। हे बाबा, जौने रास्ते आए हो वही रास्ते निकल ल्यो, बिना पीछे ताके निकल ल्यो, नहीं तो अब्बे लेनी देनी पड़ जाई बाबा। बिना ताके निकल ल्यो, नहीं तो अब्बे सनिच्चर के साढ़े साती यनके दिमाग के पैसे उतर के तोहरे दिमाग के लागी। बिना पाछे ताके निकल ल्यो बाबा, तू सन्ने से पतली गली से। नहीं, नहीं बच्चा, यतना बड़ा जुल्म ना करो हमरे ऊपर। जौन कुल इनके मूड़े पे, यनही मूड़े पे रहे दो, हमरे मूड़े पे ना लाओ। हमरे कुल ई बर्दाश्त ना है बच्चा, हमें ई कुल इतना जुल्म ना करो हमरे ऊपर। साधु सन्यासी आदमी हन, ऐसे रास्ता में जात रहेन तो इन्हें देखेन दुखी तो हम कहेन लाओ पूछ ली, और कौनो हमार गलती ना है बच्चा, हमसे ना ये मेर बतुआओ दादा। गलती के जरूरत ना है, हम गलती के मोहताज ना हन। पतली गली से तू भाग ल्यो ना, यतने में तोहार भल मनई चाहत हो तो निकल ल्यो यहाँ से बाबा, ने बहुत बुराई हो जाई बाबा, भाग ल्यो यहाँ से सन्ने से। भौजी, तोहार और निरहू का मामला लागत अभी हल वल नाई भय। अरे अब संतुअक करो, अब जेकर बार एक बाजी झरि गए तो दोबारा नाई जामत है, यका अब संतुअक करो। हमार तो ख्याल है कि एक दाईं झरे दोबारा जमते नाई है, अब रहाई दियो। कुछ कहो सुना माने के चाही गाँव के। आराम से आपन जिंदगी जियो, अब तू काहे बार एक चक्कर में आपन जिंदगी दिहे हू बहिनी? जाई दियो, अब रहाई दियो। अरे चिरौंजी लाल, हम्मे तो लागत ना है कि मामिला बार एक खत्ती हुअत है। ई बाबा ठाड़े हैं, बाबा से कुछ कहा सुनी तबहिनस हुअत है। अब का हुअत है, अब ई कुल बतावें, ई कुल मामिला कुछ और है, गंभीर मामिला है। तबहिनस कहा सुनी देखित हन तो हमहू चला आयन कि का मामिला है। अब बताओ तनी निरहू, का मामिला है, बताओ। तोहरे सब अपने ना समझो बूझो, हम बताइत हन का मामिला है। यनसे जौन है 5 रोज से हम चिल्लाइत हन कि घर जौन है सफवाई लियो, दीपावली आवे वाला है, चूना पेंट करवाई लियो। नाई कुछ कइ सकते हो तो हमरे ही साथे लाग के कुछ मदद कइ लियो। तब ये हमें कानून बतावत हैं कि रहाई दो, मूड़े में बार नाई है, अब्बे कुछ गिर उर परी तो मूड़ फाट जाई। ये हमें कानून बतावत हैं। और हुआँ जाए के धुरकुल्ली से जौन है घर मा कुल बाहरे उनके कुल सामान निकरवाई के फिर वका छोड़ो अंदरो करवा दीन तो हुआँ इनके कपार नाई फाटत रहा। और हम कहित हन कौनो काम करे तो कहत हैं गिर परी, मूड़े में बार कम है, कपार फाट जाई। तब बताओ यन्हे, यह खत्ती हम मारी पीटी ना, गरियाई ना, टूटी सरापी ना, तो इनके आरती पूजा करी? हम बताओ, आपन काम नाई करत हैं और दूसरे घरे जाए के जौन है मूड़ी में तब इनके बार जाम जात है कि तब इनके मूड़ नाई फूटी, उनके पूरा सर सामान अंदर से बाहर करवावत हैं, तब इनके मूड़ी में बार जाम जात है। इनके हम पूजा करी? आपे लोग बताओ। भौजी, यस है, मर्दे के जीव बड़ा दयालु हुअत है और बहुते ज्यादा दयालु हुअत है। केहू मेहरारू जो प्रेम से कुछ कौनो काम कह देत ही, वह तो तत्काले कह देत हैं। वैसे जौन है कह दीन होइहैं तो चला गए होइहैं बहुत प्यार से। वैसे बहिनी जौन है, ये बहुत दयालु आदमी हैं। यन्हें आज से हम नाई जानित हन, जब से ये पैदा भए हैं तब से हम जानित हन, ये बहुत बहुत दयालु आदमी हैं। यतने तनी भर बातें खत्ती झगड़ा बवाल ना करो भौजी, बहुत दयालु आदमी हैं और थोड़ा समझ बूझ के आपन नीक से रहो, अब झगड़ा बवाल ना करो यह उमर मा। उहे तो हमहू कहित हन यतनी देर से, जैसे अड़ोसी पड़ोसी टोला मोहल्ला के मदद नाई करबो तो तोहरे कामे में के मदद करे आई भैया? अगर गांव में रही मनई तो चार मनई काम लागत है सबसे, एक दूसरे से बन के रहे के परत है। अब ई थोड़ो ना कि इनके दुआरी में नाई जाब, उनके दुआरी में नाई जाब, ई गलत बात है। एक आपस में मिलजुल के रहा जात है। हे, चुप्पे ठाड़ रहो, जहाँ ठाड़ हो तहाँ चुप्पे ठाड़ रहो, नहीं तो अब्बे तोहरे खोपड़िया पे ले जाके वहीं टड़िया पे कांटी ठोक देब हथौड़ी से। चुप्पे ठाड़ रहो। और हे चिरौंजी काका, ई दया भाव अपने ही मन मा राख्यो और हमरे मनई का बिगाड़े कोशिश कियो तो ठीक ना खाई काका। और हमरे दोनों जनी के मामिला मा अगर टांग अड़ायो तो टंगरिया काट देब लइके टेंगारी से, समझ्यो? और हम्मे कौनो राय मशवरा नाय चाही, हम्मे अपने आप मा हम दोनों लोग खुश हन, तोरे सब चला जाओ, हम बहुत खुश हन। नाई, नाई, दिलकटना, अइसन है, साधु सन्यासी से बड़ा तहजीब से पेश आवे के चाही, बुजुर्ग आदमी है, और तू लई जाओ जौन है निरहू का, तू पीस के पी लियो, वसे हमें नाई आपत्ति है, लेकिन साधु महात्मा से थोड़ा तहजीब से बात करे के चाही। यन्हे तू लइ जाओ, बान्हि के तीनों जून मारो और लोटाए लोटाए मारो। यू तोहार निजी आदमी हुए, हमसे वसे कौनो आपत्ति नाई है। लेकिन जैसे बाबा हुए, सन्यासी हुए, उमर दराज हैं, लेकिन उनके साथे बदसलूकी ना करो। उन्हें अपने आदमी के तू लइ जाओ, कूटो पीटो, खूनवई पी लियो उनके, ओसे हमें नाई मतलब है। बाबा हमरे अम्मा बप्पा के गुणगान करत हैं तो उनके हम पूजा ना कर पाइब, ठीक है? बाबा दाई हुए, अपने प्रेम से घरे रहें, वहीं जेका जौन बताए पावे तौन बतावे, केहू का रस्ता म ज्ञान ना बांटे, नहीं ज्ञान बहुत भारी पड़ जाई। हमरे महतारी बाप के खिलाफ बाबा जो यक्को लफ्ज कह दीन तो जबनिया खींच लिया बाबा के यहीं हम। जाने कि नाहीं, हम केहू के नाहीं डराइत हन। अरे बच्चा, हम मेहरारू के प्रकोप से ही बाबा बन गए हैं, देश दुनिया छोड़ दिए हैं। हम जाइत हन यही लागे, और यह गांव के ओरी हम कब्बो ताकब नहीं, मुड़ के नहीं ताकब यह गांव के ओरी। आओ तो छोड़ दियो, हम जाइत हन दादा, हमें इतना बेइज्जत कइ दियो तोहरे सब, हम जाइत हन। निश्चिंत रहो, बिल्कुल आज के बाद आइंदा हम ताकब न यह गांव के ओरी, बस और कुछ नहीं, हम जाइत हन बच्चा।